वाला का? अरे ना जीजी, हम कहाँ गए रहन, जाए जाए कहे रहन, ये लाइन ना गए। कहे देख ला, ना बड़की जिज्जी जात यहाँ, ना दखिनहा जिज्जी जात यहाँ, कहूँ तू आसमान से उतरी यहाँ। आपन कौनो खानदानी असर छोड़ी है, जैसे और भइवा यहाँ कहूँ ना कुछ घुमाए टहरे, वैसे ये वहाँ कमाए लागे, घर दुआर बनाए लेहे तो का बा होइगा, कुछ ना आया है, कहूँ ना ले जइहे कब्भो। तू परहिया कहत रहू ना कि दुनो जने प्लान केहे ही जाबे नए साल पर कहूँ घूम टहर के अउबे। ले तो वह हम कहन जाई पूछी काव काव करत गया। हमार तो तबीयत ना ठीक रही, घर मा से ना निकरेन। वह गाजर वाजर घिसेन, गाजर के हलुआ हलुआ बनाएन। हम तो जीव का अटकिन रहेन है, आपन खानदानी असर छोड़ी है। पहले सुबेरे तक हाँ हाँ किए रहे, फिर कहे नाही। गए वह गाजर लाए पटक देहे, कहे गाजर के हलुआ बनाए ला, 2 किलो आलू लाए, कहे पराठा बनाए ला। वह बनवत बनवत पूरा दिन बीत गया। हमहू आपन जीव पक्का पुआड़ के रहन, हम कहेन रोआऊ बना ना, कहूँ रोए देहेन तो नवा पूरे साल रोएन का परे, यही लिए ना रोएन। अब तो बहिनी तबो बहुत सरल होइ गया, किलो 2 किलो गाजर मा हलुआ बन जात है दुई परानी के। जब बहिनी साझे मा रहेन तोसे का बताई, बड़ा नरक हुआत रहा नवा साल वाले दिन। 10 किलो गाजर आवे, बूढ़ा और नंदिया जाए बहेरे बैठ जाए, कुल अकेले घिसी, कुल के हलुआ बनाई, कौनो मेर घंटा भर चुराई दूध है, फिर बनाई। अरे बड़ा नरक होत रहा ललकी, का बताई। अब बनाई चुनाई के 5-7 घंटा धरा तैयार करा, तो तुरंत कहि दिए मीठ कम है, नीक नाय है, बा सारी मेहनत पर पानी फिर जाए। जियरा जर जात रहा हमार, बहुत दिमाग खराब हो, पूरा दिन ऐसे बीत जाए। फिर संझा की कचौड़ी बनावा, पराठा बनावा, खाए, केउ कहे तीत कई दिहु, केउ कहे मीठ कई दिहु। यह सुन सुन के करेजा और फाट जाए। हमार तो जियरा कहे हम नयके साल के दिन अपने नैहरे चली जाई, हियाँ से छुट्टी पाई। 10 किलो के गाजर के हलुआ बनत रहा जिज्जी, तब तो घिसते घिसत अंगुरी टूट जाती रही होए। अरे 2-3 दिन हाथ ना उठत रहा, इतना पीराए, हाथ टूट जाए। कहबो करी नंदिया से, ना तू कुछ करा तो दोनों जनी मिलके गजरिया घिस के दई द्या, हम बनाए डारब। जैसे गाजर आए के धई जाए, तैसे दोनों जनी भाग लेब। हम अकेले करत करत थक जाए। और झिनकुआ क बप्पा रहे, बार बार दौड़ दौड़ आवे घर मा, "बनिगा, बनिगा, गरमे गरम दई दे, बनिगा, बनिगा, गरमे गरम दई दे।" यह करत रहे। हमार बहुत करेजा फाटत रहा यह चीज से। करेज फाटे वाली बात ही नहीं, ऐसे त्योहार पर जात मनई पगलाइन जाए। हैं, चलता रहा होए कुछ दिन तक, फिर 10-15 दिन। अरे का चलत रहा, खइया के बियान रहे हैं, गाजर के हलुआ चलत रहा, एक्कौ ठी कुछ ना चलत रहा। जितना रहत रहा, 4 से 5 दिन मा कुल झम मिले जात रहे। हमें तो मीठ नीके ना लागत, जनती नहीं यहाँ, हम एक आध दाएँ खाए लेत रहन तो खाए लेत रहन, हम कब्भौ ना खाएन। लेकिन पहिले से अब ठीक होइगा, अलगे अलगे अब सबके बन जात है। तुहिन का पता, दुई जने ये रहे, देवरऊ नंदियऊ रही दुई जनी, और बूढ़ा बुढ़ऊ रहे, हम रहे, लड़िकन रहे, तमाम लागत रहा। और तो और जौन अजिया बूढ़ा रही, वह बुआ खिया पहुँचाए दियती रही। अरे राम रे, अच्छा रहा तब हमार बियाह नाई भा रहा, हमार तो निभबे ना करते। यही खातिर अब हम टंटा नाई पालित बहुत बड़ा, बहुत बड़ा का टंटा अकेले मूड़े माथे भीजत है। और हम यहाँ सोचे कि जवन दुख अपना झेले ही ओका पतोहन का ना दियबे, अपना जवन कह पउबे करबे ना, उनके जवन मन कहे तवन करिहें। अब तू हमसे काल कहू कि हम घूमे जाबे, आन देवरान जेठान हुआ तो जरी गए हुआ, लेकिन हम ना जरन, हम खुश भन। चला कोई तो आपन जिंदगी जियत है, हमरे तरह सबका हेरे अगा हुआ। ई आदत तो है बड़की जिज्जी तोहरे मा कि रोक टोक कभौ ना लगायु। यही से हमरे सभे थोड़ा खुश रहन, बूढ़ा कुछ कही देत रहे, लेकिन तोहरे सहारे आराम से कटि गया तारा दिन। ई कवन मतलब आ, कोई बिटिया पतोह देवराना जेठाना घूमे जाए लागे तो कलेस कई दे। कहो, हमरे समय के कुछ और बात रही, इनके सबके कम समय का और कुछ बात यह है। आपन जाए जहाँ मर्जी हुआँ घूमे टहरे, हमें सबका काव है। आप सब बतइहैं वीडियो कैसा लगा और ई सोच कैसी लगी हमार। और हाँ, बिना लाइक केहे, कमेंट केहे ना जात जइहैं।